हम कहित हई मालिक कि हमार कहा मानो, हमार कहा मानो, आँख खोले रखो और देखा करो कैसे कैसन तिरिया चरित्र देखावत ही। हाँ, अरे जहाँ साँप जाती ही ना, तहाँ तेकर घर बर्बाद कइ देत ही, घर। ये का कहत हो? लड़कवा हमार कहत है तो ये हमरे लिए लकी हैं, हमार जौन काम छुई लेत ही तौन हमार चानी होइ जात है, आ तू ऐसन कहत हो? अरे मालिक, अब लड़कवा आपका का जाने, पतोहिया झटोहिया तो हमारे तो हुआ, ऐसे ना होत तो का मर्द छोड़ के ओका चला जात? एकदम कुलच्छनी, कुलच्छनी, जकरे यहाँ साँप जाती तेका बर्बाद कइ देती। देखा किहो, तोहरे बेटा पर डोरा डाली, फिर तोहरे घर मा डोरा डाली, जाना, घर बर्बाद कइ दी। तो सम्हरा रहा मालिक, अब हम जाइत ही नहीं, केउ आई जाई तो कही कि का बूढ़ा बतुआत ही मजे मजे। तो मालिक हो, ओका काम से निकाल दियो, हमार कहा मानो तो काम न दियो ओका। हाँ। मालिक, ओ बड़े मालिक। अरे अम्मा, तू हियाँ का करे आयु कैसे? काहे? सारा दिन तू यहाँ बार आवारागर्दी कर सकत हू, जंगल जंगल घूम सकत हू, हम कौनो काम में केहू घरे नहीं जा सकी थी? बड़ी आइन, का करत हू? मालिक, ओ मालिक, छोटे मालिक कहाँ गइन? उन्हीं से काम रहा हम्मे। जे तहार छोटे मालिक हुए ना, वनहू को मालिक हम होई, त हम बैठा है, जौन जरूरत हुए तौन हमसे बताओ। छोटे मालिक के कौन काम लाग गए तुम्हें? डोरे डालती हुए हमरे लड़का पे ना, हैं? राम, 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 ई का कहत ह मालिक? हम तोहरे बिटिया समान है, ऐसन शब्द भला तू तो न कहो। मालिक कहे रहे कि मने छोटे मालिक कि हमें आम का लकड़ी आन दियो हमरे खातिर, तो हवन करे खातिर, तो वही हम जंगल चली गए ना आम का लकड़ी बीने छोटे मालिक खातिर। वही से हम पूछत रहन कि छोटे मालिक का आम का लकड़िया दे दी। आए गए तू लकड़िया लइके, लाओ, लाओ, लकड़िया के हम इंतजार करत रहन। हाँ, छोटे मालिक, हमने लकड़िया, नीचे गिरा लकड़िया को ना उठाना, सब हम हाथे से तोड़ तोड़ के लाना, साफ सुथरा लकड़ी है। तो ले जा छोटे मालिक, ले लकड़िया। का रे हे घोचुआ, 20 बीघा मा आम का बगीचा लाग है, तुहे एक मुठा आम के लकड़ी नाहीं मिलत रहा हवन करे भरे का? जौने मेहरारू का भेज दियो आम के लकड़ी लावे, का तोर इरादा है? अरे बाबूजी, तू तो वैसे ही एकदम से फिरंटा रहत हो, पता नहीं का, हरदम ताव पर रहत हो। अभी बेचारी गइन तोड़ लाइन लकड़ी, तो चार पैसा कमाई ली हैं। यह ना तो हम कहे ना, आम तो पेड़ तो बहुत है, लकड़ी बहुत है। हमार मतलब वह नहीं समझो बाबूजी। तू हमका का एकदम में से मूर्ख समझ लिए हो? हम सब कुछ समझित है। जब से ई मेहरारू आए ही तहरे जिंदगी में ना, तब से सब कुछ तू उल्टे पुल्टा करत हो। कुछ भी तहरे दिमाग नाहीं काम करत कि ढंग से कोनो काम करो। का बाबूजी, तू मेहरारू मेहरारू लगाए हो, बेचारी गरीब ही, दुखिया ही, तो कुछ काम कर देती अपने यहाँ, कुछ पैसे कमाई लेती, ले जाती अपने लड़कन बच्चन का खियावत जियावती। एमहा तहार काहे फटी जाती? हे सारे, नहीं तो तमीज से बात किहे हमसे, हम तुहार बाप होई, बाप। ओ बाबूजी, काहे तना गरमात हव कि तो तुही यहाँ से हट जाओ कि तो हम ही हट जाई। यतना नकद्दर ई लड़का हमार होइगे, के जाने का या का होइगे। ई देखा, ई देखा, हम तोहरे खातिर साड़ी लायन है, देखो कैसन बाटे। अरे वाह छोटे मालिक, तो बहुत सुंदर सुंदर साड़ी हैं दादा। ओहो, देखे लालच लागत है। त यमहा ललचाए वाली बात कवन है? ई तोहरे न खातिर लायन है। वह एक साड़ी देखित है तू केतना दिन से पहिनत हो, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत। त देखो, हम पाँच सात साड़ी लाए देहन है, रोज एक साड़ी पहिनो, नवा नवा साड़ी रोज। ई देखो सारे का, कैसन धन लुटावत है एक गैर मेहरारू खरती, जेकर न ठिकाना, न मर्द क ठिकाना, न घर न दुआर। बताओ, एकर वकर कवन रिश्ता है? ये जरा कहत है कि उठाए कसटवा आ चुरकिया से एड़िया तक काटे के शुरू कर दी और काटी धरी। अरे नाही, नाही मालिक, बड़े मुश्किल से दुइ रोटी जुहाए जात है, वो आपके बदौलत। ये आपका बड़ी एहसान बाटे हम पर, हम एका नाई ले सकते हैं, ये बहुत कीमती लागत है, तो हम एका ले लेब तो लोग का सोचिहैं, नाई ठीक लागत हमें मालिक, हम ना लेबै साड़ी। देखो, हम जवन कहित है, तवन चुपचाप सुन लियो और मान लियो, ठीक है? साड़ी एका लइ लियो। और हाँ, एक बोरी चाउर, मतलब 50 किलो चावल और 50 किलो आटा हम मोटरसाइकिल पर लादे है। और चलो हमरे साथे मोटरसाइकिल पर बैठो, एका साड़ी लइ लियो। और साग सब्जी जवन कुछ तुहें चाहत हुए, चलो हम रस्ता मा खरीद देई। और चलो हम तुहें तोहरे घरे पहुँचाए देई। अरे नाहीं, नाहीं मालिक, ऐसन कुछ ना करो कि सब हम ऐसे मुँह पे ताना मारे। देखत हो लोग वैसे ही कुल बोलते हैं, कहते हैं, लेकिन हमें मजबूरन काम करे के पड़त है। का करी, ना काम करी तो हमारे लड़के बच्चे भूखन मर जाए। देखो, हम तुहें समझाइत है, लोगन के काम का है, लोग तो कहबे करिहैं, लोगन के काम है कहे का। आओ तू हमरे साथे आओ, मोटरसाइकिल बैठाई तुहें। करव सरऊ, तू करव अपने मन का, तू मिटाए देबो हम्मे, लेकिन हम ऐसन हुए न देब। हम तुहे अपने जायदाद से बेदखल कइ देब, बेदखल। अब देख, एम्हा गलती हमार कौनो ना, सारा गलती तहार है। यक्कै छोट बिटिया लायू, तो वही के नाप के 50 सेट हम लइ दिहन है। और बिटियन का लइबे नाई किहू नाई, उन्हों सबका खातिर लइ दीत। का करी मालिक, और कइयो दिन से काज करत रही, स्कूले नाई गई ना, तो आज तीनों चारों जनी का भेज दिहन स्कूले। आ एक जनी तो गवाई किहिन अपने ससुरे, तहरे बदौलत शादी बियाह कइ दिहन उनके। अरे कुछ नाई, हमरे बदौलत नाई, अपने अपने भाग तकदीर से सब करत खात है। अरे रे रे, 10 रुपया केहू केहू का फ्री में नाई दिए वाला है दादा रे दादा, यतरा कुल्ली धन दौलत। कौने नाता, कौने नाता इतना मेहरबान भय हो, ए परदेसी? कौने नाता? का रिश्ता बाटे? कौनो घिनौना रिश्ता है तारे दोनों जने का? तब इतना मेहरबान भय हो, और केउ अपने मेहरी खातिर इतना नाई रुपया न्यौछावर करत है, जतरा तो उड़ाए बाटे। दादा रे दादा, मोटरसाइकिल बैठाए का, राशन पानी लाई का, सीधा भूखा लाई का। कपड़ा लत्ता मोटरसाइकिल पर धइका बैठ के चिपकाए के लेके आए हियाँ छोड़े, तोहरे तिनचो शरम नाई लाग। का रे हे घुघुटाही, कवन रिश्ता है तोहरे दोनों मिला के? काहे अम्मा, तू हरदम काहे गलत सोचत रहत हो? आ? हम भाई बहिन के रिश्ता है हमरे दोनों जने के, और कौन रिश्ता है? हमार भैया हुए ये भैया। वाह, वाह, वाह भैया, ऐसे बहुत भैया का हम देखेन, भैया कहत कहत सैया बनाए लेत हीन। बस, बस, अब बहुत होइ गए अम्मा, बहुत तू हम्मे सतायो, बहुत सतायो, यहाँ तक कि घर से निकाल दियो, हमरे मर्दे का सिखाए पढ़ाए के हमसे अलग कराए दियो, दूसर उनका शादी कराए दियो। बहुत हम सहन, हमरे बिटिया रोटी तरसिन, लेकिन आज तक हम कुछ भी नाई कहन, एक जबान नाई कुछ कहन। इतना केउ मेहरारू सही नाई जितना हम सहन है, लेकिन आज तक कुछ भी नाई कहन है। लेकिन अब हमसे बर्दाश्त न होई, जन भाई बहन के पवित्र रिश्ता का ऐसन तू लांछन लगावत हो। ये बेचारू हमरे खातिर, हमरे बिटियन खातिर भगवान खड़ा भए है। काम करी थी इनके खिया, लेकिन मजूरी से ज्यादा दाम हमें दिया था कि हमारी बिटिया दो रोटी खा सके दो टाइम। लेकिन अब न सहबे तहार, अब न सहबे। वाह, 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 पंख जामि गए, पंख जामि गए कल्लहिया जल्लहिया के, घुघुटैया के। अब बोली निकरे लाग, बोली निकरत है तो निखर ले हमरे घर से। निखर जा, हम कहित है, हम इतना अंधियर नाई देख सकित, ही लगे निखर ले हमरे घर से। ओ माता जी, नाराज काहे होती हो? अभी घर छोड़ के बेचारी जाई त कहाँ जाई? आ देखो, एक लड़की का शादी की, शादी में तू नाई आयो। अरे, भले बहुत गलत लागत ही है तुहें, लेकिन उ नातिन तहार रही, हाँ? बोले, बोले दहिजरू, तहार दाम लाग है, वह बिटिया के मियाँ है, त सुफल नाई हुआ कहे। एक कह दू रोज मा वह भाग के घरे आई हैं, उनका वह बसर न लागी ठिकाना। यही दखिनहिया के छाती पर मूंग दली बिटिया। हाँ, पांचों बिटिया के यही पालें, एक्को का बियाह घरे न बसर होई, देखी घा लेव। अरे बाप रे बाप, इतनी कड़वी बोली सुन के सही के कैसे केउ रहा है? ओ बहिनी, एक काम करो कि अब केहू बात ना सुनो, और जवन जे कही तवन ते अपने मुँहे कहा करी। चलो मोटरसाइकिल पर हमरे बैठो, हम लइ चली तुहें अपने बंगला पर छोड़ी। वह बंगला खाली पड़ा रहत है, केउ रहत वहत नाई है। चलो तू वहीं रहो। हाँ, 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 जा, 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 तै तो उहे चाहत है, तै उहे चाहत है, फिर के मेहरारू पाई जावे। अई, ई घुघुटहिया फिर के मर्द पाई जाई, जा। अरे हे खूसट बुढ़िया, जहाँ जबान है वहीं रोक लियो, नहीं राखी लगा के तहार जबनिया हींच लियब हम। बाप रे बाप, बहुत कठोर है यह घर के मनई दादा, बहुत कठोर। हमरे तो झिन झिन बिटियन का देख के इतना दया आइ गए कि हम कितना रुपया बिटियन के ऊपर न्यौछावर कइ देन। लेकिन बताओ, ये घर के गार्जियन हुए, दादी हुए, बताओ बिटियन के। का करी हम, का करी? अब केउ का करे, जे अपने कर्म हम आग लागा, तो केउ का कह सकत है? सब बहुत हमरे पाँच बिटियन का देख के गरुआत है, लेकिन हम कबो नाई गरुआनिन कि हमार पाँच बिटिया है। रो ना, रो ना, हम तहार दुख दूर करब, हम तहार साथी बनब। चलो, चलो हमरे साथे। आही रे मोरी मैया, केतना बढ़िया नरम नरम कपड़ा दादा, जैसे मक्खन। अरे एकदम मखमल के कपड़ा है, मखमल का है। एका पहिन के तो हमार बिटिया एकदम से परी लगी है, परी, हूर के परी। अब कहाँ एक्कै मेर का है, साइज साइज का है दादा, कुल बिटियन के ताई हमरे कपड़ा है। वाह, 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 गजब नजारा। और का गजब नजारा है ये है, जौने बिटिया का ओका खुद का बाप नाई खिलाइस, तौने बिटिया का ओका सौतेला बाप खिलावत है। अरे अम्मा, पीछा कइ के यहू सब जनी चले आयो, कहूँ त भला हम्मे सुख से चैन से रह दियो, कहूँ। पीछा ना करा जात त महारानी तहार असलियत कैसे पता चलत? कवन असलियत, कैसन असलियत? मेहनत मजूरी करीत है, पैसा पाइत है, लड़कन का खवाई जियाइत है। इन्हीं बाबू थोड़े दया दिखाई दीन, थोड़े ज्यादा पैसा दे देते, कपड़ा लत्ता दे दीन। और का तोहरे सब जाना चाहते? जौन कुछ है तौन सामने है, तौन कुछ हम बताई दीत है। अरे रे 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 रे, ओ हो हो, बेचारी बहुत बढ़िया करम करत ही बेचारी। ओहो, मेहनत मजूरी, आहा। हाँ, हाँ, सही बात है। इतना मेहनत करत ही बेचारी, इतना कमर तोड़ मेहनत करत ही, मजूरी करत ही कि एकर कारनामा एकरे समधियाने तक पहुँच गए। छी, छी, थू, थू, छी, छी, थू, थू, लोगवा करत हिन। आ एकरे बिटिया का घर से निकाल दिहिन। का कहा तू छोटका? अबहीं हम कलिया बिटिया की विदाई करन है, तई तू का कहा तू? जवन भी कहित है ना, तवन कान साफ कइ लिया, आ सुन लिया। तहरे समधियनवा ना लोग हल्ला करे है। हाँ, कि तहरे पतोहिया का महतरिया दूसर मरद कइ लिहिस, दूसर मरद कइ लिहिस। हाँ? त वही कुल इज्जतदार मनई हिन, तहरे बिटिया घर से निकाल दिहिन, कहिन बेइज्जत के घर के बिटिया बहिन हम ना राखब। जाओ, जाए के पुरन के घरा देख लियो, आए के खड़ी बाटी बिटिया रानी तहरे, रोवत ही, धोवत ही, अछनवा धार के, कहती कवन मुँह लगाए के मम्मी के लगे जाई, त मम्मी के लगे वह नाई है, त मम्मी जाए उनके लगे, जाए के देखो जाओ। अहे रे मोरी मैया, अब हम का करी दादा? केका केका कवन मेर के समझाई? हे भगवान। समझावा नहीं महारानी, जे देखत है तो सब समझ जात है। केकहू मजूरी करी तो मजूरी भर दाम पाई, कि ऐसे फोकट का इफराद का नहीं लुटाई देत है बिना कौनो मतलब का, जाने तो सब मतलब का निकारत है, मतलब समझियो एका कि नहीं? और नहीं त का, सब यह बात करत है कि का नाता है कि कौनो परदेसी दखिनहा पर मेहरबान है, इतना धन लाए लाए के लुटावत है, का बात है? हे भगवान, हम कवन ऐसन पाप किए हई कि हमार खुशी तुमसे बर्दाश्त नहीं होता, हमें हमेशा सतावत रहत हो। कौनो मेर कइ के ठीक बियाह के पठाए, फिर लौट के हमरे मुड़ा पहला दी गए। वही चार ठे ऐसे रहे, सोचा नाचू ने बुग्गा चार के पढ़ाई लिखाई जे पाला बियाह गवन के अपने घरे जे, लेकिन अब का करी? भगवान, तहार रास्ता सब देखत बाटे। अच्छी अच्छी थू थू करत है, बेइज्जती वाला रास्ता तू चलत हो।